बड़की जिज्जी, गोड़ धरित है। सुखी रहो ललका, सुखी रहो। अरे ई कहाँ आज दुनो जनी क साथा होइगा पानी भरत कहिया? अरे ना गति कहो जिज्जी, साथा तो होइन गए और साथा होइ सकत है नहियो हुअत। अरे गोड़वा में छेद देत रही, हमरे बिच्छी रहिया में बैठी रही। ई तो कहो नजरिया परि गा हमार जिज्जी। छेदी से नाई दादा नाई हमरे तो बहुतै चढ़त है। एक दाईं ऐसे सीढ़िया पहिया चढ़त रहन त बसवा खुरहुरिया में बैठी रही बिच्छिया जिज्जी। और छेदी से तोहके हमरे यतना चढ़ा, यतना चढ़ा, और रात भर उल्टी भय हमार जिज्जी। अबहिनी बिच्छी कुच्छी के नाव ना लियो दादा, हमरे बहुतै चढ़त है। हमरे तो नौवा सुनि के चढ़ै लागत है बिच्छी, जो सुन लीगी कि केहू के छेद दिहिस, तो हमार पहिले देह पिराए लागी। और तोहरही मारा डाँकब पोंकब कुल शुरू होइ जात है, कुल शुरू होइ जात है हमार बहिनी, मरि जाइत दादा, बिच्छी ना छेदे केहू कहिया। भर लियो पनिया, भर लियो, काहे लटकी है पानी महिया तब से खड़ी हियो? अब जिज्जी सथवै भरब दूनो जनी, जब साथा होइगा तब सथवै भर लिया जाई। तनिक दुई टुअक बतुआई ली जिज्जी, बड़े दिन बाद मिलन। दुई तीन दिन तो होइन गए नाई मिलन तुहसे। गए रहियो नैहरवा फरवा खियावे अपने भैया का जिज्जी, कि आए रहे यहीं? बहिनी सझवै भर के मुहुरुत रहा, और संझा भर ढवाइन हमसे माटी टराली में भरवाइन। अब हम कौने घरी के जाइत, रात होई गए। हम कहेन अब ये मुहुरुत निकरि गए, जब मुहुरुत रहा लई नाई गयो, अब जाए कवन फायदा? आ जिज्जी, एक्कै भाई तोहरे ना माटी खूटी वही दिन ढोतिउ, दूसरे दिन ढोतिउ, चली गए हुअतिउ। का कहे होइहैं नैहरे में गाँव गढ़ी के मनई, एक्कै भाई रहा दादा, नाई आई फरा गोइठा खवावे। आ बहिनी, हम्मे तो लागत है झिनकुआ के बप्पा जान बूझ के ऐसे काम उवारिन कि ये जाए ना नैहरे। हमसे कहि दिहिन तोहरे भाई अइहैं खुदै। और बहिनी, हम उल्लू बन के फोन कइ दिहन, अच्छा भैया आयो जब कहत है तुही अइबो। तो के फिर ये का कहे कि ढवाई ले मटिया सझवा हम लई चलब। अब हम फिर भाई के अपने रोक दिहन, दादा ना आयो, हम्मे लइके अइहैं भैया आज ये। और फिर ये अब रात होई गए दादा, कौने वर मुँह निकारी आधी राती पहुँची। तब तो जिज्जी भय हुई दूनो परानी में झगड़ा कर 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 कर, झगड़ा वाली बतिये रहा। अजा बहिनी, खाबे नाई किहन, लड़िके पेट भरि गए। इतना लड़ेन झगड़ेन कि वही से पेटवा भरि गए हो, तोके दूनो परानी में जहिया झगड़ा होई जात है। हमारे बहिनी, हम नाई खाना वाना खाइत, हमरे नाई सरकत दादा, हम तो सूत जाइत है वैसे। हमरा उहे हाल है जिज्जी। हम तो जब से डोला पर से उतरेन ललका, तब से हम ऐसे जहिया झगड़ा कल्ला होइगा दूनो परानी, खाब नाई चाहे जवन होई जाए, वैसे सूतब। आ जब पेट भर के लड़ी लीहिन तो कहाँ खाना सरकी? हाँ, फुरे कहा थियो। बहिनी लइया है झिनकुआ का बप्पा आज अरुई का पाता और कहिन बनाई डारो सहिना। हम कहेन अब आज तू तूरी लायो पतवा, पहिले बताए होते तो दलिया भियई दिए होइत, तब बिहान लौतियो जब पीसित, रतिया भर फूलत नाई दलिया। अब वो बहिनी नाई जाने उठाए लाए काटि के। अरे हाँ भियए है, अगर गलि गए होई तो सहिना आज बनाई नाई बहिनी बिहान बनाई, पाता अगर सरि गए होई तो ऐसे कहूँ बहाई दियब, केहू के यहाँ से दूसर मांग लाइब और का करब। हे जिज्जी, अरे भठाहे के घरा जाओ, बड़ा बढ़िया पाता है अरुई का, तुरंत है गलि जात है जैसे बनाओ हो। बहिनी, हम उनके यहाँ नाई जाब मांगे दादा, एक बाजी गए रहन, और उनका मेहरारू कहीं आजे हमरे दाल भियावा है बनी, ऐसन बहाना मारी तोके निकरन टहरे तो देखित है, 8 दिन नाई काटी पाता वै, तो बहाना में तो मारी और का, बूझा वाले बूझा ले, बूझन कुल बहिनी उनका चलकिया। नाही जिज्जी, हम तो जाइत मांगे तो तुरंतै दियत ही हम्मै। आ दादा दियत होइहैं तुहैं, तोहार व्यवहार जाने, हम्मै तो सोझै मना कइ दियत ही। हे बहिनी, भर ली पनिया जाई दादा, हमार जीव लाग रहत है। जब ये अहिना सहिना कौड़ी पकौड़ी बरिया सरिया उवारी थई, तो आधा जीव वही में लाग रहत है कि कब होई जाए हाली से। भर ली बहिनी जाई, चलो दूसरे घरी मिला जाई। तू चलो, अब का करबू? अरे तब अभी इतने देर से पनिया ठाढ़े ठाढ़े बतुआत हई, तो का करबी, पनिया खड़ी रह, चलबे करब हमहू। जिज्जी कहे नाई है सथवे भर ली पनिया, सथवे चलबे। अरे हाँ, कहे रहियो भुलाई गएन ददई, चलो भरो।